अगर चलत हो तो ठीक है, और नहीं तो हमार जौन अटे डाइवोर्स कराई दे। अरे, हमरे बस में हइये नाहीं ना। कुछ है भाई का तो? कहो, ई बताओ, हम तोहार साढ़ू हई? हम तो ये बताओ, तोहार साढ़ू हई? सेटिंग रहन दोनों जने के। अरे। पता इनके बहिन प्रताप दोनों जने भाग गए। अगर इनके सासू जीजे रही ना, नहु का दिन मार खाई ली इनकरे से। बैठे बाबू। का बैठी हम? गएन? कहाँ गएन? चाहे जौन कराला, चाहे जौन करावा, तू चाहे जौन करा दे। का करावत ही हम? हम उनका साढ़ू हई? हमका ये तू बता दे, उनका साढ़ू हई हम? हम हाथ पकड़ के कहा था कि साढ़ू बतावा, साढ़ू बतावा, कहाँ से बताई हम? अरे, वो हमका जान के पकड़त रहन तोहार हथवा। कुछ नहीं बेटवा, ये जान ले कि हमार जान ले दिमाग खराब हो जाए। अरे। कैसे कैसे रिश्तेदार हैं तोरे, उनका हम नहीं दिखात हई। कहत हमार मेहरारू भाग गए, ओकर हमका लावा, मेहरारू हमार भाग गए, तू ले आ, हम ले आई। नाही, तू है तो। अच्छा, ई बतावा, काल तू सबेरे से गायब भया है, कहाँ रहा है? और आया है एकदम अनियार भा तो। चाहे जौन करावा, आई तो मान ले आई गए, नहीं तो साल काट न दिखाए पर अब अगर ये तो आज धाई ना रहे तो। नहीं बाबू, तू कतो जिन जावा करा, नहीं तो पेंशन वही बैंक में परी रहे, कैसे निकरे फिर? तू रहबे तो निकल जावा करे। वो सब नहीं, ई बतावा हमका वो गएन कि ना गएन, हमका ये का बतावा? गएन ना, अबे जौन आते ना, काल लौट के आए हैं ना, सड़ुआइन, एक ही सड़ुआइन की अगर है, जौन पहलवा आ रही हैं। हाँ। ते इनका मेहरारू, छोटकई सड़ुआइन, हाँ, हाँ। हुआँ चली गई रही, हियाँ से गई ही तो हुआँ झगड़ा की। अच्छा। झगड़ा के है ना दोनों परानी, तो दूसरे दिना जौन ते वो चली गई उनके खियाँ, अपने कई बहनियों खियाँ। और हुआँ जब काल लिया गए हैं, हाँ। ए का भवा हुआँ बाबू, हम सब गए तो रहबे ना भए। जौन हमरे साढ़ू के भइवा ना आए ना छोटकवा। हाँ। और ओए सढ़ुआइनिया छोटकई, दोनों जने पता नहीं कहाँ गायब होइ गए हैं। तो का बताई, लइके भागे पराए, वो कै सब क्यों? अब फंसा तू, फंसा तू। असल में वो फोन करत रहे, फोन स्विच ऑफ बतावत रहा, और उनके सढ़ुआइन के बूढ़ा से पूछे तो कहीं हम रहबे ना आबे घरे, और सढ़ुआइन से पूछे तो कहत यहाँ कि जौन ते हम खेते में चली गए रहे, और गई बदवा में तो देखी, का कहत ही, कहत यहाँ कि हम आए तो केहू रहबे ना आए भा। ई बताओ हमका, दिमाग से कुछ केरे कि यहाँ का होए? केरे कि ना आए ना, अब पता नहीं का भा, दोनों जने के तलबल बना, और काल हुआ जौन अटे पी के गए रहन है। कहो, ऐसे पियत खात नहीं, का एक खवाइए घरे दुआरे? बाबू देखा, जब जेका टेंशन होए ना, जेकर मेहरारू जौन ते मनसेधू क न माने, हाँ। हैं? कुल एहमू ओहमू आए जाए, तो उ जौन अटे आदमी टेंशन में मत रहबे करे। टेंशन में रही, तू कब नहीं ना, खूब सड़ुआइन, सड़ुआइन कई के जौन अटे, या हुआ, ई सब कराया तू। तू कम ना है ना, उनके टेंशन है, तोरे कौन टेंशन है? तोरे मेहरारू लड़किया नहीं ना। सड़ुआइनी के लइके आवत आ जाता। उहे रच के बात किया पोक पकड़ ली। 20 दाई हमार हाथ नीचे अगर रच के अगर कोनो वो होत हाथ उकर। अब वहीं फिर चलता ही पता करे, फिर जाब उनके खियाँ। हाँ भाई, जाबे आइए, जाबे आइए। अब तू कतो अगर केहू कुछ करेन, कुछ अगर थाना अदालत में तो सोझे कह देब कि भैया नहीं चाहिए। मतलब हम थाना अदालत चला जाबे? का करे उनके पिछुआ लाग आ, करे तो आ मेहरारू हुआ तू अपन हेरा। हम कहत ही, हाँ। तू कहत हा कि आपन मेहरारू आ उनके वो आपन हेरे, त ऐसे थोड़ी चलत है। कहो, हमका ई बताओ, जेकरे सतवा गई बियाह शादी भा कि नाहीं? नाही, अबे उनका बियाह ना भा है। हम कहते तू सबे खा जाबे, तो ये पिचाले करबे। हमरे भूख ना, हम नाश्ता कैले रहे, ई बतावा, खाएनो साढ़ू खाएन कि ना? खा, कहानी खा रहे हैं। फोन उन त ना आया रहा तो लगे केहू के? हमरे लगे के फोन आए? लेकिन एह तरह उनका करे के नहीं चाही, साढ़ू के भय करा का। पहली बात तो उनका लियाए के ना जाए के रहन ना, जौन बाटेन। अरे ओनहु क तो, लेकिन ओनहु क तो सोचे के चाही कि जौन गई ही। हम कई जौन गई का, हम कहते तोहरे के हमारे जहाँ लिया जेबे वहीं जाब ना। अरे देख लिया जाए कौनो तरीका हो, बताए के जात मनई कहाँ जात ही, और लिया के एके मतलब आ प्लान रहा उनका भगवान का, हमका हियाँ बहुत ज्ञान देत रहन, आ रहन हमरे हियाँ तो। तो का तोहरे मुँह में दही जमावा बा, वहीं से मुँह न बनाओ, घाव जे तू। अरे जब मिले तो बोली ना पौते, घर में बस चल रहा थे यही। जेकर जौन मर्जी का कहे चला जाए। तो सहुरवा वैसे बा। का कही हम, हमरे अब हम कितनी बुराई बदनामी हमू होए चारू में। बदनामी तू डेरा, वारी तो आ खेत सब न चल लेत क्या मचाना गाड़े कि नहीं गाड़े? बाबू मचाना देखत है, ये जौन मचाना मचा है तो का मचाने मचाना लाग गया है। सड़ुआइन भाग गए, हमरो तू आया है जौन तबे मचाना चक्कर में पड़ा है। सड़ुआइन भाग गए तो उनका हेर के लायक उनका मेहरारू उनका पकड़ाई दे जाए अपने घरे। जे उबियाई के बा कौनो काम ना हो पावता है घरे का है। हमका एक चीज बताओ। दौड़ दौड़ रहे हैं, जाए के पड़ता है। बियाह तोसी बा कौन सी? अरे ओनसी भा है तो तू ओए परेशान हो, तू काहे होता भाई? हम नहीं समझे। मोटवार, मोटवार यही परेशान ना होए के पड़े। जा भाई, जौन करत वो करा भाई। बोलत हा तू। अब तू का करे बिना अपने सड़ुआ ने जाके लिया पहुँचावत है? भाई, केहू नहीं रहन, तुम चला गए। हाँ, केहू ना रहन, बहुत बोलत है। लेकिन हमरे रिश्तेदार ऐसे ना कहते, चाहे 5 दिन लिया यार, तबो ना कहिए, कहो साड़ू भाई का बा। अरे बाबू, वो कहत है 2-3 हजार रुपये दे दीजिए। 3000? हाँ। तो 3000 तो ना है ना। का करबे? अढ़ाई दे दे, जा, अब खर्चा उर्चा न लागे का? उनके नान का खर्चा? अरे वो बेचारू कहाँ से देंगे, दिहाड़ी करथेन। तो कैसे पी के आ रहे हैं? अरे कतो पाए हुई 70-75 वाली पी ले हुई। चला ठीक है। अब भाई। उधरे है, कहाँ है? हाँ, उठे या जा ले ले। हैं? और ज्यादा जिन ले, ये जान ले, ज्यादा बिल्कुल जिन ले, हम गिन के धरे। 2500 ले लीजिए। हाँ, 3000 रुपया है। चलो हमका ठीक। सवेरे जाए के अब खेते के सिंचाई देख। ठीक है, चला। जा, घरे के धन पयारी में डावा। जा, जौन करता तू खुद भोगबे, हमका का हुआ है। खाया? हाँ, खाए ले। कहत ही साड़ू भाई। हाँ। फोन आवत है, जान ले, हम घरे जवइया ही, कहत ही, हमार चल के रफा दफा करा देते हैं, अगर चलत हो तो ठीक है, आ नहीं तो हमार जौन अटे डाइवोर्स करा दिया। अरे उहे जौन कहा तलाक। अरे यार, पागल भा, हाँ? नहीं, ए तरह पहले वो सबे मिले तो कहाँ लौटेन कुछ, अब चलावे चले, फोनवा तो करत रहे, फोनवा स्विच ऑफ बतावत है। फोनवा का देखा, हम गाहे उबिया है, ओहमे ना है राज, जानता है? हमका लागत है, लाइक भाग गइन का। हमहू का वैसे फोनवा तोहरे सामने कीन, दुनो जने के मोबाइल स्विच ऑफ बताइस, हैं? अब चलो ना, हमहू कपड़ा पहन ली तो ओकर बाद। खाया कि ना खाया, का बताओ? हाँ, हम सवेरे खाए रहे भाई, हम ना खाब। चल के हमार देख ला, एक रफा दफा करा दे, हम छुट्टी पाई। देखा भाई, दुई पैसा कमाए वाला आदमी हम आके तोरे के यहाँ पर आई। बतावा, गाँव देश देखत आई है, आए सड़ुआ के यहाँ पर आए। सड़ुआ के यहाँ ना आए, तू जो ना ते पिया जिन तब ठीक है ज्यादा। काल हुआ पी कितना हंगामा के हा, बहुत। अरे का बताई, देखा भाई, तोका बताए ते ही, मूड एकदम डिस्टर्ब हो चुका है। हम समझ सकी था, जेकर एको मिनट जान ला अस्थाई ना है ना, एक सेकंड में काज नहीं कई लाख बात सोच जावत है, कहाँ से कहाँ, कहाँ से कहाँ, कहाँ से कहाँ। हमरे साथे इतना होत कि अगर तोरे साथे हो तो तू इतना होते है। हाँ, अरे यार, केहू के मेहरारू ऐसे उकर जाए तो, तो आदमी परेशान। अरे अगर जाए सोचत हो तो जाए, हमका कौनो दिक्कत ना है। कहाँ जाइए यार? लिख के दे दे हमका एडी पन्ना में बस। नहीं, नहीं, लिख के दे का मतलब? भाई जाई कोर्ट में पेश कर दी, बस खत्म कहानी। इनका जिंदगी बर्बाद हो जाए, जौन साढ़ू भाई बाटे नेकुआ, समझा? आवा। का सो काका? हाँ। का हाल चाल है? का हो? हाँ। हमका ई बतावा, तोहार मेहरारू तोरे बस में नाइन का? नाही, हमरे बस में होती तो हमरे लगे रहती, हमरे बस में हइये नाहीं ना। कुछ है भाई का तो? कौन ऐब बाटे, पहले ई बतावा हमका, कौन ऐब है हमरे अंदर? हैं? अरे, ऐब के मतलब ई कौ ऐसे भक्तिन परात रहती? अरे हम तोहका का बताई, हम अगर तोहार मेहरारू होते, तोहरे साथे एतरा बीतत तो तोहरे ऊपर कैसे भीजत, पहले ही बतावा। नहीं तो हमेशा मेहरारुए न रखब, जौन भाग है। तो हमहू छोड़ देब, जानता है का रखबे का, हमहू छोड़ देबे। अब हम आए हियाँ पर आही, हैं? हाँ, हाँ। चार आदमी तोहरे गाँव के देखत आए, आए के परा है, हैं? हाँ। हमार बेइज्जती होती है कि जौन अटे भलाई होती है, हमें पहले ही बतावा। देखा बेटवा, बेइज्जती तो आज जौन बाय तौन बावे बाय। जिस बेइज्जती हमार कई दिया, क्यों ना करे होए, जो जान ले। तोहार काका, हम कौन बेइज्जती कइ दे, पहले ही बताओ, हम तोहरे साथे का कइ डाले? कहो, ई बताओ, हम तोहार साढ़ू हई? हमका ये बताओ, तोहार साढ़ू हई? के कहत रहन यार, हमसे पूछत, के आ कहत रहन है? तू खुदे कहा यही चाहिए। का था साढ़ू बाय, साढ़ू बाय, हम साढ़ू हई हो? तू ऐसे जेन के मर्जी तेन के साढ़ू कह देबे, जेन के मर्जी तेका जोर लगाए देबे। काका यार, तू आरोप लगावे लगे का यार? हैं? हम आरोप ना लगावत। और का, आरोप तो लगौते है तू हमरे ऊपर। अरे ऐसे हम मारा मारा फिरत ही, तोहका हम का कर साढ़ू कहबे हो? नहीं। हमरे साढ़ू नाइन का? नहीं, उ बतिये ठीक है। हाँ। और इसे हाथ पकड़, रच खींचत ऐसे, साढ़ू, साढ़ू बाय, साढ़ू बाय। कहो, कहो, तो मेहरारू हम लाई। का हुआ बाबू? अरे यार काका, अच्छा, तो चुप यार रहा, अच्छा। गाड़ी लेके आओ, तो चला। भाई देखा बेटवा, ये बात बहुत हमका खराब लग। अब चला गए, जाला संझा का है। अरे काका, तोहका नाही जाए के रहन, तोहका हम पूछतो रहे संझवा कहीं, कहाँ चला गएन, कहाँ चला गएन। का तई हो? हाँ। इनका जौन दे कतौ से हेरवाइ के मेहरारू के। हाँ, हाथ जोड़ दे, कतौ से ना है, हमार चाहिए, हमार जौन यहाँ है मेहरारू। आए नहीं के। हाँ, कहा था कतौ से हेर के लावा। आवा हो। ए, ढूंढ के इनका लाके दइ के चुप्पे चलावा घरे। साढ़ू भाई। सुना, ये एक दाई हेरवा देते बेटवा, ओकरे बाद अपन देख के हम फिर ना जाए। अरे का छेड़ी बोकड़ी यहीं हेराती रही है, तू बतावत है यार बाबू। नहीं, हमार का मतलब एक साढ़ू भाई। चला यार, बैठा। अगर मिल जइहें कि ना आए? अरे यार, चलबे पहले हुआं पता करी, बैठा। दोबारा लिया चलता, वही दुआरे बेइज्जत कर दे रही। चला, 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 बोल अभी। क्या तू सब जान पड़ता है कि का जानी कहाँ चला गा? बस हम कहीं के बाजार हाट का होई। अरे चला खा ले माई। तोहरे खाए खाए लाग गया, हमें तो इज्जत के लाग गया। तोहरे की बहन न जानी के सिया की, वही बहनी खिया, यही बहनी खिया, यूं हमार बेटवा लेके गायब हो गई। तोहार बेटा ना वैसे बाटे, हमरे बहनिया जिन कहा, हमार बहनिया ठीक ही है। आए थिन बहुत ठीक बिया की। जब इनके घरे आए बाटे तो इनका न चाही कि इज्जत पानी से रखे के चाही, अपना तो लेके गए हैं कि वो लेके गए बाटे। ढेर के गालक ते जाई हमसे जी देखाऊ। तो हमार बहनिया गलतियों जिन नहीं, आन का गलती आटे। नहीं, तोरे बेटा ना गलती है। हमार बेटौना तो केहू ना लेके भाग, तोहार बहनिया लेके भाग, हमारे बेटौना का। अरे जैसे बतावत ये है। ये ना, इतनी दीदा का चौखिया की, नातो बात खिया गए, उहे हाल बा। जब वैसे है ये यहाँ नाते बात तो का करे? कहे वहीं अब चली, तो वह चली गए वो। ये सुनाए है जस तू कहत बाटू। एकर माने तोहार सह है, तू जानत यह, तब हमका चढ़ काटे यह। हम कुछ नहीं जानी थे। तू हमें तो धै धै खात ज्ञान ना से, तब है इस तरह बोलती नहीं यहाँ तू। तोहार एहमा हाथ बा, आ तू सब जानत यह। उ बेचारा मेहरारू बिना दौड़ दौड़ हेरत बा, हुआं हेरे में सड़ुआ नहीं है, सड़ुआ नहीं हेरे। जब ओकर दिमाग खराब हो हेरे से तो दारू पे। वो बिना सारा वैसे है ये। ओए, फिर तू तो नहीं किया, सारा हाथ तोहार बा, तू ही हमारे बेटवा के भगाए आ, कि उ कमात धमात ना दरुआ बा, आ हमार तोहरे को बियाह ना भवा। हमारे बेटवा का। अब तू ही सबके है यहाँ। सब उल्टा सीधा बोलत या तो। सब उल्टा सीधा ना, तोहारी चाल ये कम लागे, हम तुहिन के सब कहब। हम ए घर में आए के खुद रोवत ही। ओए, बहुत रोवत या। अब हम अपने बहनियों के हम फंसा देबे कि अब तू रोवा हमरे साथ। ओए, बहुत रोवत या। बिनत रहू अरसी पाऊ चना टपर टपर उठा लियो। मलकिन भैया। बड़ा नीक चना है, हमको जान ले, चना लगे बिना चने के रहे तब ठीक रहन। ओए, फिर? हाँ, बतावत ये है। बड़ा नीक इनके घर दुआर बाटे। तब का तोर बहनिया फाट परी, नीक ना रहता। तो अतई का करे के फाट परी? चला यार, हे पहुँच गया ही। रुका यार, हम लगा दी, किनरवा लगावे दे यार। अच्छा, उतर जा तू। पलागी। का बा, कुछ पता लाग? नाही बेटवा, हम झूठ न बोलब, पतोहू से लड़त ही। लाइए। कि हमार बेटवा कहाँ का? लाइए। न खून, न खाटा, न कतौ पता। अब हम खाए के कहीं बेटवा, हम खायो ना ने। हमरे चिंता लाग गया। आखिर चिंता के मतलब आ इनका सबे की दोनों जने के हम कहत है, एक के गलती ना है न हमें, बिना दोनों गलती ना होत। का जान ले, एक कैसे जबरदस्ती घसीट के लेके चला जाए, जानती है? अब इहूँ कुल गाँव में मनई जानिन गई है, काल माल ले जौन कुछ भा, और सब। अबे हम दुआर छोड़बे ना भाई, शर्म का मारा हमारे इज्जत बा बेटवा। हम समझत ही का कही का ना। केहन फिट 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 करके लग पहुना आई गइन, पहुँचिन। जीजा हन आई गइन, ये तो एक्कई दिन इनका लियाइ के इहन से त हम उगियाइ गइन। हे हो, अपने में गलती है, का कीन जाए, हैं? जीजा, इनका लिया फिर आ गया तू? कहाँ लिया के जाई हमका, तू बहुत उल्टा जिन बोला करा। ना आई। ना आई। तो हमरे घरा जिन दौड़ दौड़ आवा, अंतय कतौ जा। का करे रखे है? हमको इनका तोहरे घर आ। कब हो? कहाँ बा हमरे घर में ले धरती? ना बेटो, हम झूठ न बोलब। आ रही। नहीं आए है। आ रही ना, आ रही नहीं आए है, गाला ढाटी करतिया नहीं आए है। हम झूठ न बोलब। हमार बेटवा लइके भगी है। तो जइहें। एक मिनट, अइहें के मतलब का बात है? कौनो मतलब ना, नहीं है का। जब अइहें तो जइहें, ये मतलब है बस। कइ देब रिपोर्ट, हो जाबू सही। ढेर रोज रोज आए, मतलब जिन करा, बिना मतलब को मतलब। हाँ ना, वो हमार मेहरुआ दे दे, हम लेके जाई। एक मिनट, एमा हमका इनके कुछ हाथ लागत है? बिल्कुल। हैं? ऐसे हम आओ के चढ़ लेती यहाँ। एक मिनट, हम फोन करब, ससुरारी फोन ना करे ना? नाही, फोन तो ना। अब हम चलता ही लगावे फोन, चलता ही तोरे भैया के फोन करे। भैया के लगे का करे करबे? कुल गंधवाए देबे, कतो छोड़बे नहीं अब। का छोड़े के मतलब है? एस थोड़ी होत है। काहे से उन्हों को बताओ जरूरी है ना यार। है ले। बिल्कुल। उन्हों जाने कि हमार बहिन कैसे है। पूरा गौना तंदोरे कह दे है, हाँ, हमरे नैहरवो बताए दे। का जनी कितना, वो तो मान ले पियत खात है ये। पियत खात नाहीं। लगाओ फोन तो बताओ। रहा तो जी लगाओ, आ गए सब। का भा दीदी? का हाल है? कुछ नहीं, मेला लगाए हैं, घोड़दौड़ लगाए हैं। किस हल्ला मचाया है आज के? खुश रहा बेटा। कस हो? हाँ। कहाँ गए रहे? किस कहाँ गए रहे? नैहरे गए रहे। नैहरे गए रहे? दिक्कत? का भा किस? कौन नैहरे गए रही? जौन नैहर है हमारा, और कौन नैहरे जाबे? नैहरे गए रहू? हाँ, इनके भैया करेन फोन, उहे हम निकरे खाई के। हाँ। तो कहे लागेन, कहेन बुआ उनके आवे कहे रही, शायद ना आए पाएंगे, सब जात रहन मैहर। हाँ। हाँ, तो उहे हमसे कहन लावा दीदी के लगा, हम तो बताए ही यहाँ, ये रहबो ना भाई, हम कहे आवा चली। उनका लौटे के रहा, फिर हम कहे अगले दिन आइन जाब। कहो। उनके मोहारन पे खेत आहे लगाए यहाँ पपीता, पड़ोसिन जनता हवे लाठी चली रही, उचाट डौतन सब। इमरजेंसी में जाए के पड़ा। हमरे एक चीज ही ना समझ में होता है। हाँ। हमरे सार हमरे लगे कहे नहीं फोन लगाइन पहले ही। अरे बताओ यार। का सहूर लगावे ले जौन तोरे लगे नहीं। लगावे के मतलब आप बताएन है। नहीं, बुरा जिन माना, बतावा जा हमका। नहीं, नहीं, हमका जिन बतावा। ए, बीच में पे रहा तू दारू, उनका कुछ कहा कि ना है? कि बियाह में हमका का ना दे रहा, ई भा, ऊ भा, तोहार बहिन, कहे रहा कि ना, झूठ जिन बोले। बताएन हमसे कहन कहा जिन। लेकिन अब बात तू कह दे, तो हम कह दी। ई बताओ, फोनवा काहे स्विच ऑफ रहत है? हियाँ लाइट नहीं आवत है। हियाँ आवत यह, हुआँ आवत यह लाइट। तोहरो बंद रहा। हाँ, दोनों जगह। आधी पानी इतना हुआँ, पिछड़ी इलाका है, जनता है। तू बहुत सेटिंग रहन दोनों जने के। सेटिंग। अरे का भा है इनका? जीजा जौन है बड़कुआ, इनका ले ले आवत हाँ, कहत हाँ इनके बहिन प्रताप दोनों जने भाग गए। अगर इनके साथे जीजो रही ना, नहुआ का दिन मार खाई ली, इनकरे चलतीन, जौन सहूरा है इनकर। भाग होई ते नहीं मिली, हमका भागे बिना। आज लौटे, अबे कल है के बात यार, तू सब यार मारा खोपड़ी पीट डा यार। तू दाएं दौड़ दौड़ आए। इतना बड़ा आरोप लगा देता है, दिमकवा कहाँ गा है दिमकवा हमार सही है, ठीक है भैया, तू ही सब लइके भाई परत जा, हम बिना मेहरारू ठीक है, खत्म करा कहानी यार। देखा ससुरारी, हाँ, बात हो तो हमहू जाई छोड़ दे, चला ठीक है। अब हमरे आँखी में धूल छप हम एक चीज कहब, अब तू चुप मार के जा अपने घरे, वहीं चुप मार के रहा। देखा भाई, ये सब की चाहन दिया कि वो कम कमाता है, ज्यादा कमाता है, उतने में संतोष करा। जौन कुछ भी कम ज्यादा होए, हम सबे यही जौने बरे ओकर दिक्कत जिन लिहू। कमाल बतिये नहीं बे, पी के आवत है, उल्टा सीधा बोली। साढ़ू, एक बात सुन जा। हाँ, पी के आवत है, सुना साढ़ू। पी के आवत है, पिया देती है ना तू। 250 रुपया कमात है, 100 रुपया पी चलावत है। हम एक चीज तोका कहा है। पहली बात तो तोका अब हम दूसर काम बताओ, तू दूसर काम करा। दिहाड़ी कै दिन करबे यार? जब ताकत बा देहिन। कहा ना करी, ठीक है। देख के जरत हैं, कहत हैं तोरे जीजे के देखे गोसलत हैं, सब नहीं, साढ़ू हन, ठीक है। इनका सब पता है। कहत नहीं रहे वो दिने। अरे। बात तो बहुत पकड़ा थी। अरे यार, छोड़ा। सुना पहले, हाँ। जैसे वो बेटवा, वैसे तू बेटवा। जवन कही है माना, जवन थोर कमा, ढेर कमा, और का, पिया। अपने घरे रहा, पिया खा, अपने घरे ये हमार नहीं, पिए जिन, ये हमार, ये हमार शौक बस ना ही आई हम भले 200, 250, 300 कमाई थे, लेकिन वही उतने में हम खुशी रही थे। हाँ, हाँ, ठीक है। आज हम 3 दिन से ईठा पड़ा है साढ़ू भा तोरे। अरे ठीक है यार, का बाहर रहा, का घर में नान का, हमार घर तोहार घर न बा। बतावा, घर में ताला लागा, गाँव देश वाले कहते सारे छोड़ भाग गए। लाग है, लागे ता सहुरो ऐसे है। अरे हमार सहुरो तो गड़बड़, तोहरे नीक है बस अकेल। देखा सढ़ुआइन, ज्यादा ढेर मत नीक है। अरे यार, हियाँ बड़ा हल्ला होइ गया। हल्ला का मतलब आ केहू भी शंका। ज्यादा नहीं नु, का होत नु, हल्ला मचाए हुई हैं, अरे जानता है। अरे अपना से ना आए पउते, नहीं जीजा ले इनका घूम। इनहू कब ना आई हैं। हाँ। अब पिया, ये सढ़ुआइन, सढ़ुआइन, टाइम आवे तो सढ़ुआइनी के। चला जा, तुहूँ बहुत तनी तनी बात पे भागा ना जा। थोड़ बात का ना लेके चाही, बात ना समझ तू ना। आपन घर घर होत है। समझू? बहिनी के हियाँ कतौ सुनी, अरे, के हियाँ कतौ, नहीं, ठीक आ, आवे जाए, लेकिन एनहू पूछ ले, एनहू से करे, ओस जिन करे। चला ठीक है, साढ़ू, तो ऐसे चला, चल, छोड़ दे कि चलबू हमरे छोड़ा ओड़ा जिन। अपने ऐसे चला जा। सीधा डायरेक्ट हम बस पकड़ब, निकलब हियाँ से, जानता है, बहुत होइ गया। अच्छा। हाँ। आया, लिया के आवा करा। का हो बे? खुदे आई, ये का दिक्कत अरे चला यार, छोड़ा यार, ढेर तक दे बात खींचे। ना पूछबे करिए हमसे, अपने आप भागी हम। अच्छा, चला, ठीक है। वैसे कहाँ गई, कहाँ नहीं, ऐसे पहुँचब। का करी, मतलब, चलबे हमरे घरे लिया? नहीं, नहीं, नहीं। हाँ। जी, साढ़ू भाई जानता है। हम नहीं। अरे चुप रहा, नहीं तो हंसी देख ले साढ़ू भाई, चल। सामने देख ले। चलो ठीक है फिर। हाँ। अब हमहू चलब, हमरे बाबू देखे हैं कितना बिगड़त रहे हैं। हाँ, हाँ, लाओ, बैग उग लाओ, चला। वाह, तू खजाना भर के दे का बैग लेके, यही लेके आई, यही लेके चला। जौन लाए हो का, तू जरूर, हम ना जानी। अच्छा, साढ़ू। अच्छा, चलता ही, चलता ही। जा। चलबे? हाँ, हाँ, भैया, 2-3 दिन आए हो, चला, हाँ, चलते आए। साढ़ू भाई, कौनो गलती बहुत माफ करत जाए भाई। हो गया, ठीक है? पियब कम कर दिया, नहीं, नहीं, पियब नहीं। समझिए, तबे घर परिवार चले। सारी बात बताए रहे रात में, सोच रहे थे। चल, ठीक। अब पाई गया मेहरारू, अब भाग बिगड़ी ना रही, नहीं घरे गए रही, आराम से। पूछ ले चाहे फोन ठीक है। जा, चली जा, ठीक है। कब आई? फोन करके चाहे पूछ लू, कब आई? हाँ। जा दे दीदी। हाँ, चलो। चलिए, हम जाब नहीं करब। का करे जाबे? हाँ। पियाओ के साथे अगर जीजा घूमबे ना, तो लास्ट में गड्ढा में गिरबे। गड्ढा में नहीं, केहू मेहरारू होए, अचानक में चली जाए, ना फोन बातचीत हो, सबका टेंशन होए। और का? बात कर दिया, कब भैया? मनसेधू कामे गहा बिना बताए भाग जइहें, चाहे जेकर मेहरारू होए माई, सही, सबका तकलीफ है। कहाँ गई, कहाँ ना। चला ठीक है। अरे, अपना जोता की टाँव, टाँव कर दई है बस। नहीं, नहीं, सब गलत बात है। बात ना समझ। नहीं, तू ही दोनों जने साढ़ू, साढ़ू सही है, हम अरे भाई, एह तरह ना हो, समझू कि ना आए। पूरा गाँव गंधवाए दे, जा। हाँ, हाँ, हम आइन गंधवाइन दे, इन्हें बतावत गया। तो हाँ, बोलिए, बस वो इसे रहे का करे। चलता है, चल। हाँ, चल। जय राम भैया। चली माई, कपड़ा उपड़ा पहन चली, बहुत गर्म था। हाँ।